हे कलटू, हे, हमार गोलिया दइ दियो, हाँ, सीधे तरीका से, नाहीं तो उ तमाचा अब मारब ना तो मूत मरबो पैंटिए में, बताइ दीत हम, नाहीं तो हमार गोलिया दइ दियो चुपचाप। काहे दी, हाँ, काहे दी, हम तो जीता हन। चल हमरे संगरे और खेल, और खेल गोलिया, हम आपन गोलिया कुल जीतब तब जाए देब तुम्हें घरे, बताइ दीत है। चलो खेलो हमरे संगरे। नाहीं, नाहीं, हम तोरे संगरे नाहीं खेलब अब, हम जीता हन हमहीं, अब हम हार जाब तब हम नाहीं खेलब। नाहीं खेलबो हमरे संगरिया गोलिया तो हम तुम्हें मारब, हाँ जान लियो, हम उठा के पटक दियब तुम्हें। तै हम्मे मरबे तो हमहू तोका बहुत मारब, बताइ दीत है, हमहू उठा के पटक दियब तुम्हें। छोड़ दियो सत्यमऊ हमें, नाहीं तो अब हम भनभनाए के उठाए के पटक दियब तुम्हें, बताइ दीत है। बताओ, बताओ, बता कलटुआ, बताओ, तै हमार गोलिया देबे कि नाहीं देबे? चुपचाप हमार गोलिया दइ दियो, नाहीं तो अब आज मारत मारत हम तुम्हें गोरार बनाइ दियब, बताइ दीत है। जाई त हम बड़की अम्मा से बताइ देबे, हाँ, कि उहीं दोनों मिला लड़त हैं। अरे बचाओ, केहू है? बचाओ, एनरे दोनों मिला लड़त हैं। परदेसियों से ना अँखियाँ मिलाना, परदेसियों को है एक दिन जाना, परदेसियों से ना अँखियाँ मिलाना। राम दे बहिनी, सही बताइत है, जब से गोलुआ के पापा गा हैं परदेसवा कमाए, तनको मन वन नाई लागत है। का बताई, ई घरो जैसे काटे दौड़त हुए, तनको भर मन नाई लागत है। गोलुओ के स्कूल खुलि गा है, का बताई, नाई तो चली जाइत नैहरे, कुछ दिन वह घूम के आइत तो मन हरियर होइ जात। हे बड़की अम्मा, हे, वह कलुआ ना सत्यम के बहुत मार मारत है। अहि रे हमार दादा, वह कलटू का इतना हिम्मत कि हमरे बेटउआ के मरिहैं। का रे संधियवा, उ कौने नाते मारे है दहिजरक पूत के बेटउआ? बड़की अम्मा बताई, बताई, ओनरे दोनों मिला गोली खेलत रहे, बस उ गोलिया ना कलुआ लुकवाए लिहिस एक गोली वही गोलिया में से, बस वही खत्ती दोनों मिला झगड़ा कइ लिहिन। रुक जा, चली था तब बताई था हम कलटू के। हाँ, हाँ, बड़की अम्मा, जल्दी चलो, जल्दी। हे कलटू, हे दहिजरक पूत के बेटउआ, ए कलटुआ, नाई छोड़े हमरे बेटउआ के। बहुत बलबलाइ गा हौ आजकल, जैसे चाहो वैसे झगड़ा कइ लेत हौ। मार सत्यम नुकनुआ टुरिया, मार। हट जा अम्मा, हट जा, वहरियन हट जा, आज इन्हें हम उठाए पटकी दियब। हे, हे कलटू, नाई छोड़े हमरे बेटउआ के। गदही अस होई के अपने बेटवा के तौर तरीका नाई सिखाए पावथिन, लड़ाई झगड़ा करे के सिखावथिन। अहि रे हमार दादा, ई बेटउआ से ज्यादा तो ई करिक्की बलबलान ही। रुक जा, तोका हम बताई थे भतार काटी, रुक जा तो। करिक्को भतार काटो, पकड़ चचवा, आज तुहे हम मारी डारब, बताइ दीत है। हाँ माँ, मार, मार, मार और मार। अरे केउ है, बचाओ, ई भतार काटी मोटकी आज हम्मे मार डारी। केउ है, बचाइ लियो हम्मे। अरे बड़की जिज्जी, हम तुहे कुछ नाहीं कहब, तू हम्मे छोड़ दियो, छोड़ दियो हम्मे अब। नाहीं, नाहीं, हमरे बेटउआ के फिर कुछ कहबे, फिर कहबे कुछ उल्टा? नाहीं, नाहीं बड़की जिज्जी, हम कुछ नाहीं कहब, ना तुहे कुछ कहब, ना तोरे बेटउआ कुछ कहब। चल गोलुआ, हमरे गोली खेला जाए, चल आओ चली। हाँ सही बात है, इन्हन के लड़े दे यहीं, आ चली हमरे खेला जाए वहीं कुल। हो लियो बहिनी, जौने खत्ती हम लड़ेन, हो देखो दोनों मिला फिर जात है गोली खेले आपस में। सही बात है बड़की जिज्जी, देखा तू, हमरे दोनों आपस में लड़ि गवा गए और इन्हरे फिर एक होई गए, जात है गोली खेले, बताओ। सही बात है बहिनी, देखा तू, अब लड़िकन के बाती पे हमरे कब्बो नहीं झगड़ा करा जाई। इन्हन के खेले दियो बहिनी, हम तो जाइत है, हमें घरा बहुत काम है। जाइत है बड़की जिज्जी, हमहू घरे जाइत है, हमें बहुत काम है घरा।